पाँव के उतारे के जोड़ तोड़वा दी, लाई चली थाने में। तोड़वा का देबे, इतना जिन तोड़वा जाए। कहाँ रहती हो? मैं मुंबई में रहती हूँ अंकल। मुंबई में रहती हूँ। अच्छा। अरे यार, भाई क्यों देखत बा? और यहाँ पे बहस कर रहे हो आप? अरे बहस कर रहे हो यहाँ पे? भगवानो जौन अटे काई नहीं कहाँ होइ गया, इतना बरसता है पानी, ये लगता है बारिश आई गया है। बतावा, अप्रैल मई में जौन बारिश होती है। इंद्रदेव भगवान कहाँ तू खोइ गया हो? मड़ाई चलते आराम से 150 रुपया घंटा कमाई। ए लड़कियो, खटिया तूर तो मरबो भाई तोका हम। तोका और कौनो काम नाहीं ना। ना, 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 जौन है, तोका तो पढ़ाई लिखाई के चाही, लेकिन का तो कामो नहीं आवता है, का बताई। दिनो नहीं बीतता है, बैठे बैठे खटिया तोरा सारे कहीं और का। कसो बाबा? का हाल है हो? बैठा, का हाल है? सब बढ़िया है, कहा तई? कहाँ हाँ, आजकल दिखाते ना हो काका। का दिखाई हो, कुछ एकदम समझे ना, अब पियर को पियरवा यार, थोड़ा फेल होइ गई जान दे। का भा? कहाँ अब तू 60-70 किलो मिली बस हो। बस? हाँ, कहाँ 5-5, 6-6 कुंतल होत रही, कहाँ पे कुछ नहीं। का करबे, ई लहर खेती, लहर बहर काम आ जनता है। ऐसा देखत हा, भगवान के माया देखत हा, मारे हैं एकदम। धानो कटत रहन तो ऐसे का, जानता बाबा, हाँ। धान कटा जैसे काट के रखे वैसे पानी भर दिया। देन, वाह, कल से काटत है गेहूं, पानी बरसत है। बस बाबा, कहिए चला? ये कहा था यो, हाँ। कंजटिया ना है दिखाता है। झटिया कहा था ना? हाँ। अरे, उ मिल जात ना, ओका हम खुदे लखत है, ला ये सार मोटरसाइकिल बेच दे। कहो? और का? उ मिल जाए बस, देखा हम का करी ओकरे साथे हम। आजकल हमहू खोजे में बाटे ओकरे, बस पता लाग गया बस अकेल कहाँ मिले तू। अरे मारे हा दिमाग खराब कर दे यार। अरे बहुत हुआ है, हम तो कहते ही हाँ। तो एक आध दिन मिलत ना, तो हाँ। सारे जौन लागत 1500, सारे जोड़ तोड़वा दी, लाई चली थाने में। तोड़वा का देबे, इतना जिन तोड़वा जाए। हाँ। तो उसका हाजिन, अच्छा। हम ही जो ना मारब तो का देते ही। बस, बस। हम ही न मारब तो का आज कह देते ही बाबा। ये चाहत रहा यार। हाँ। बस, और कुछ नहीं। हाँ? मारब तो उनका चाहे इसे मारब, अब की दिखाई गया ना, गोड़ हाथ तोड़ दो, कोई जान नहीं पाए, जौन ले रहे सब छोड़ लेबे। बस। तब ठीक है, जान ला बनी है, चलता है, तू हाँ, ठीक है। हाँ, हाँ, तब ठीक है, चलता है। चला, ठीक है। हाँ, आओ। जय राम बाबा। हाँ, जय राम। एक खंजटियत कौन दुश्मनी है? है तो कुछ जरूर मामला। लेहे देहे होइए पैसा, हम जानत ही पक्का है। चला ठीक है, मिल जाए तो इनका हम बताई। बदतमीज कहीं के, पता नहीं कहाँ लाकर हमको फंसा दिए। हे देवी, थोड़ा शांत रहें आप। रुको, नौकर आ रहा। क्या बोल रहे हो, पागल हो गए हो क्या? ऐसे भुइयां में गिरा है, हैं? वो कुछ नहीं, वैसे वो ये मेरा आपस का मैटर है। ओ, मैटर फैटर है? हाँ, चल, यहाँ बैठा है बेवकूफ। कितना बदतमीजी से बात कर रहे हैं, कैसे कैसे नौकर हैं गांव में यार, महल में पता नहीं कब लेकर जाएंगे, यहाँ लाकर कुटिया में हमको रख दिए हैं। ससुरा, वो भैया का घूमत हा। अरे, का बाटे, ई कत रहे सब? अबे का होत रहा नहीं अबे तक? हैं? कुछ ना बाबू, बात ना समझता, देखा घर परिवार चलाओ बिना कुछ करे के पड़त। का करे के पड़त घर परिवार चलावे में? हम ना चलाए सब दिन? तुहिन आज नोखे के भा, दूर परदेस कमाए लात, ये नोखे के घर परिवार संभारे लाग्या। अरे बाबू, बात ना समझता, तनी थानी थोड़ से हम इसे कह दे, देखा जनते हैं बाबू। का जानते ही, हम बहुत दिन जाने ही, सीखे ही, और ओकरा खेत से काम पड़ा है, चना सना उचारा है, ओका उठा लावा, इधर उधर का लखत है। चल ससुर, चना पहले लाओ उचार के। हाँ, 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 जात ही। बाबू कहत ही, जो अटे तनी वही हिसाब से रहो करा कि मतलब जो अटे को जाने ना उनका तनी हम कहे कि उनके ये नौकर लाग रहे हैं ना। तू अबे उहे परदेसे वाली हाल लेके चलता है या देहात? अच्छा। ई नहीं अल्लाह ना लागे। कौने खेतवा में है? वहाँ भी बाटे जा, वही बगल रोड पार वाले खेते में आज। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, एक बोझ लेके आओ जल्दी। हाँ, ठीक है, जाते हैं। वह हुई जाके आगे निकल जा। ये जान लिया कि अब सब चीज होइन गया है, जौन अटे, खेते बारी जौन अटे सब। और काका, का हाल ये है? ठीक है, ठीक है बेटवा, का हाल है? ठीक है का? का ती कहो? हाँ? ओ, चना मटर जौन अटे सब धइ लिया अंदर। हाँ, कुछ धै उठाए, कुछ अबे करा जाता है, उचारा जाता है। कहो, अब की पियरवा कितना पाया? पियरवा 5-6 कुंटल मिल गया है। हाँ भाई, अब की लाए तो राबे बया, अमात खोइ गिराई हो। वहाँ ना पाए कुछ। कैसे खोइ गए? पानी ना दे रहे का, ओकर सींचे उचे ना रहे, हमका लगता है। ना, ई सब करे रहे, वो जनता यार, वो जानता सड़क के किनारे यार, मरे माटी, मरे माटी के एकदम अखुआबे ना बरच्चो। बोर गड़ी ये जो बनावत जात है ना, हाँ। खराब। ये जान ले, जहाँ 10 पेड़ की जरूरत रही, वहाँ दुइये पेड़ निकला। हाँ, वो खोइ गया, एकदम जान ले बेकार है खेती बाड़ी। तो ये तेल ओल खरीदे के पड़ी? नाही, पाई जाई हो, 60-70 किलो पाई जाई। चला, चल जे, कई जने खवइये है। हाँ, ये हमरे भैया हैं, हमरे दुल्हनिया परदेस में रहती। हाँ, अकेला ही हम, हमका का हुआ, बस ये खा ली थी जौन अटे। अब भाई हम बनाई खा ली, तो हमका कौन दिक्कत है? बना लेते हैं। हाँ हो। बढ़िया है फिर। अच्छा, का दिक्कत हो? बेटा, वो खंजटिया के ना पता लाग ना? नहीं, पता नहीं, जियत है, मर और के का हमको लगता है। आज सार मरिन जाए, तीकर, हाँ, सार रात, हाँ, भले जब से चला गो जान ले, हमार खेते बारी में जान ला कि कटहर बड़हर होए लाग नहीं, सार सब नोच लेत रहा। हाँ। हाँ, हरामी रहन है। अरे, एक दिन हम कहे कि चला सब्जी काज लइ जाब, ओकर लखत है, देखत है कटहर। अब आइस काज कम लामा भरे में लइ चला गो। हाँ, चोरी तो बहुत करत रहा है। बेकार है, एक चीज बता देते हैं, उन जान ले अपने बाप के नाक ना कटा दें तो कहा तू। हाँ, सही है काका, सही कहा था। ससुर ओके, आदतिये ऐसे रही है। एकदम सार चोर आटे उ। हम तो कहते आज 2 बरिस तो होई गए ना। हाँ, गए। कम हेरत है ढेर दिन से। मिल जा सारे के, न बिना गोड़े हाथे कह दी, ये जान लिया हम। सब पहले तो मारा जाए। का दी कहो, उनके घर कहती ना घर का, कंजटिया के? ना है, गत ना रहे, जवइये रहे है। उनके बाप अरे नाहीं देखाते का? देखात रहे ने। अरे यार, पहले आवत रहन, बोलत बतलात रहन, जब से वे बतिये बाय ना, तब से कोई सारी मैटर होए। नेवता हकारी सब छूट गए होए। हाँ। फिर। सब छूट चाट गए, हम कहे, जा, जौन अटे, जौन होए, कुरान तौन होए जुआ। तनी ध्यान दे रहेगा का? हाँ। झड़िया हो तो हमका बताया बस। अरे ससुर के नाती मुँह देखाई ना है पारता, कंजटिया, काओ, उनके बापो ना आया उते। हाँ। हाँ, वाद विवाद हो गया है, लेकिन हाँ। हमसे बोलत है। हाँ, वो तो आइए है। अच्छा, का दी कहो, उनके जो नौने ना आवत है यार, अरे का बतावत हैं, जो उनके खेतवा बटत रहन है, हाँ। बटिया। हाँ, खेतवा तो बट गए। हाँ, वो तो आइए आए। अच्छा, लेकिन बेईमानी वाला काम करत हैं भाई, वो हमका जमत ना यार। नहीं, का रहत है। एक दिन सबको जाइन कहे बेईमानी के करबे का? हमको कहन काका चला न्याव कैले, हम कहे नाहीं बेटवा, हम हाथ जोड़ते हैं, भाई भाई बीच में ना हुआ। नहीं। हाँ। ये दुश्मनी ले। और का दुनियादारी के बउआ, चली उनके यारी बोली तोती। तो? और उनके यारी बोली तोती। तो का मतलब है? हमका जरूरत है नहीं। ऐसे बढ़िया दूर हो जाए बस। हाँ। सही रहत है। हाँ, वो बात यह है। और खाना वाना? खाना वाना का हो बेटवा, जानता है, एक टाइम खा ली तो बाकी भूख भूख लगबे ना करत हो। हाँ, काका उमरिये होई गे ढेर अब। हाँ, ये देखा 85 बरिस होइ गया है, अबे जौन ये चलता है अपने हाथे गोड़े। नहीं, हमका लात हमसे हो जात चलाई न पाओ, गिर परब। हाँ, अब उ दम ना रह गयो हो, जौन पहले के रहा। का हो रोहित? हाँ भैया। वो खंजटिया आई सार, आज तक यार बात वोत करिस कि ना तोसी? अरे भाई, हमका देखी सारा मुँह में आनुम कैली बोलाई, बाबे आनुम कैली बोलाए, सार सुनबे ना बा। परदेस सार कमाए ला का का दीस यार, बियाह हुआ कैले बा, ई सब सार। सब चीज कैले बा, लेकिन यार आज पुरानी दोस्ती भुलाई के बतावा, जब स्कूल पढ़त लिखत रहे साथे, आवत जात कुछ ना रहा। हाँ। तो आवे विजय भैया ले कपिया हमार लिख देता, गुरुजी मारे दौड़ा होने लगे यार, उनका सब सपोर्ट करते। अपने साथे जाए खात हमें लिया, ये खवाई यार, हम अपने पैसे खवाई, लेकिन सारा आनुम मुँह कैली सब ज्यादा तकलीफ हमका एक ही आए। चला ठीक है, जौन करता है, करता है, लेकिन इनका मिला जाए, देखा जाए, इनका देखा बोला तो बोला थे ना कबो। हाँ, चला देखा जाए खंजटी का। खंजटी नाम है ये सर। या जाता हूँ। कसो हो खंजटी? के है हो? चिन्ह तो ही है। अच्छा यार, कहो, तू सब कमाए हुआ ना जाता का? ना है। देखा भाई से, तू सब यार गरीब गरीबे रही है। ये यार, लागत तो सार खुदे गरीब है, हमको तो गरीब का जबकि हम तो सब मेंटेन नहीं खाना नहीं यार। ना कपड़ा पहने बा, ना कुछ ना लागत है। उहे तो है ही, हमको तो गरीब का एक तो देखा, ऐसे पहले नंबर के कहाँ घर आया था? मतलब भुला गया, चिंतो ना रहा। नहीं यार तू। यार नाम पता बताओ यार, हमको यार देखा साल भी हो गया यार, गए यार, इसे यार चीन्हत तो है जैसे लागत है। यार खाए ना रहा तो पैसा हम देते, तो लिया जाते दुकान में, रोहित हम ही नहीं, विजय हैं। जब गुरुजी मारत रहे ने, स्कूल में पढ़त रहा, कॉपिया कैसे लिखावत रहा? अरे यार, तब अच्छा वो है, ऐसे कहो, ये बताओ, आखिर में जानता है? का? कपड़ा लत्ता काहे नहीं पहनी जानता है? कहिए घमंड है। ढेर कमाई के रख लिया का? नहीं यार, सब कुछ यार, बहुत यार, हम तो कह चला चला जानता है, कम से कम हमारा 1.5 लाख सैलरी है। ये यार, 1.5 लाख रुपया? हाँ, हाँ यार, 1.5 लाख। भाई, हमसे सबसे पढ़े में एकदम कमजोर है, तब वो 1.5 लाख रुपया है। जहाँ बियाह करें ना, तो जौन अटे, जैसे बियाह करें ना, कंपनी मालकिन है। अरे भाई, इनके किस्मत चमक गया। चमक गई भाई यार, हमारा तो बेकार है। हम तो सब यहीं देहात के देहाते में रह जाए, इनके भाई चमक गया है। कंपनी जानते कथा के है? पीतल के फैक्ट्री, उनका मतलब पार्ट बनत पीतल के। तो लिया चलबे हम सबका। देखा यार, लाई चला यार, जो मान ला कि बहुत, मान ला रिक्वेस्ट हमका का करे का, 20-25 हजार तो मान ला बैठा रहो तब मिल जाए। तो लिया चला भाई, 20-25 हजार ही है, 10-15 हजार ना कमा मुश्किल है। हाँ, वो तो है ही है, लेकिन चला ठीक आटे। अब भाई साहब जानता है, अगर चला के दिन ना, बिल्कुल बोलिए ना। के, मैडम आपके? हाँ, जान ला कौन चीज नाइन हुआ है। अब भाई देखा जे आवत रहे हैं, हैं? तो शर्टवा में माटी लग गए। हाँ। तो कहीं लावा धो दी, फिर जा, हम कहे, "चला ठीक है, धो दे।" अच्छा, इधर सदई दा दे। हाँ, यार, ये यार, बहुत मजा आती है, मतलब, यार, ये यार, लागत है, शहर से ना है, इनका बहुत मजा आता है यार। कहते, यार। अच्छा, ये बताओ, ये कौनो बड़वार होटल है? होटल? हाँ, कौनो बड़ा होटल यार। ये होटल ना, ढाबा है भैया। बड़वार है? हाँ, वो। मान चले, देखा यार, हम देखा बैठे ना, कम से कम यार, एसी होए के चाहिए हमें। अब भैया देहात है, यहाँ एसी ओसी ना पंखा मिली। अब यार देखा, पंखा वाली आदत छूट गया है यार। देखा, हम जब रहे तब रहे भाई, मजा नहीं करता है। देखा नहीं तो जानता है, 15-16 दिन बाद जानता है, एसी लगवाओ। कहाँ? जौनी चला वोकी लगी रहे। अजी यार। अच्छा ये बतावा, लगवा लेबे, कैसे चलवे एसी है? बतिये ना समझता है यार, सब यार हम वो पैनल लगवाऊ ना, हम पहली बार हम ये सब काम वाला काम नहीं, वैसे कादी कहो, ओ जौन अटे यार, हमरे खेतों में का बोवा है अबकी? ये बोवा हो, गेहूं चना सना रहा, चरा रहा, का बोवा है? हाँ, वो बात ये है, हाँ। अच्छा, एक बात पूछी, पैनल लगवाओगे, जेबिया में रख के चलबे का? नहीं यार, सब मनई लाग रही है, ओकर बाद सुना जानता है यार, हमरे पास टाइम नहीं जानता है, अब जानता है बिजनेस करे लाग है हम। चला मिला जाए यार, एक आध दिन। चला ठीक है, मिला जाए। मिला जी भाई, चला भाई। मनई हो गया कि यार चलते हैं। चला ठीक है, चला। चला घर। कहो, एक चीज देखिया है? नहीं यार। बंजनियम के छेद रहने यार, चला घरा देखी। चला घरा देखिए जाए। चला देखिए, चला। ओ यार, इतनी गर्मी है, पता नहीं कहाँ चला गया बदतमीज साला कहीं का, पता नहीं कहाँ चला गया, दिख भी नहीं रहा है। इतना गर्मी लग रहा है इस कुटिया में कि मत पूछो। हे भगवान, क्या करूं, बहुत ज्यादा गर्मी है। वहां पर मैं एसी में रहती थी, यहाँ पर इतना गर्मी है, फैन भी नहीं है यहाँ पर। क्या करूं मैं? का बताई, हमरे समझ में नहीं आवत है, न कुछ भय है, का करी, का न करी। और एको राज हमें समझ नहीं आवत, हम लड़के के, ये का करथिन, का नहीं करथिन, केका लिया, क्या, कैसे करें, हमारे कुछ दिमाग में नहीं काम, भैया। यार, पैसा खर्चा ना करे चक्कर में यार, का कहती, पतोहिया लाला बतउबो ना भैया। कैसे भैया, कहाँ पतवा ले आए? अरे काका, अब हाँ। रोटी पानी है, बहुत आराम से पावत होबे। अरे भैया, हमका कुछ पता ही नाही ना हो। का नहीं, हमें समझे में नहीं आवत है का? संजोग जो लिया के आए नहीं, का कहती? अरे भैया, एक ठी दोस्त लिया के आए हैं। दोस्त ना रानी, मेहररुआ उनके रही सी। अरे, तबे काका, झूठ ना बोला, खिया पिया पड़े, खिया पिया था, 2 रुपये भरे दिन डरा, ठीक है। तबे साड़ी सगरवा पहले रही का? भैया, हमका कुछ पता तो नहीं ना। कुछ जान सही सही ना पता है का? मऊ लागत ना पता। यार, पता नहीं कहाँ चला गया है गंवार कहीं का, मुझे लाकर इसमें बैठा दिया यार, पता नहीं कहाँ गया है। एक तो इतनी गर्मी लग रही है, एक फैन भी नहीं लगवा पाया। मैं आ नहीं रही थी, लेकर आया जबरदस्ती मेरे को, बोला चलो महल में रखूंगा, यहाँ लाकर इसमें रखे हैं। चलो देखूं क्या, कहाँ पर है वो नौकर, नहीं दिखाई दे रहा है, पता नहीं कहाँ चला गया है। ओ यार, पता नहीं कहाँ चले गए। वो नौकर अंकल तो यहाँ पर बैठे हैं। छी छी, कितना गंदगी है यहाँ पर। ओ अंकल, हेलो, मैं बोल रही थी कि स्विमिंग पूल कहाँ पर है? क्या, का बात बोल, क्या भैया, समझ नहीं आवता है। काका वो जानता है, जौन अपने के गढ़िया बा, हाँ, हाँ। वहाँ शहरों में, उहमें नहात हैं, स्विमिंग पूल कहात है। अरे बताएंगे। पूल दका, दका ही का बात है? जौने कोई हमार भैंसिया नहात है, तो जाके नहवाई से रोज। वही चीज ये पूछत यहाँ। अरे भैया, बताए दिया उनका। जान ही पिछवाड़वा ओमा नहाई है कि नहा जइहैं, देखा जइहैं। अरे बताएंगे कहाँ पर है, मुझे गर्मी लग रही है यार, नहाना है। इधर है, इधर पीछे है। घर के पीछे आवे वाली। मैं देखे भी नहीं हूँ कहाँ पर है, किधर है। काका, पतोहिए कैसे लाए, इनका कुछ पता है, कुछ बताया है, दिखाया है? तो फिर जाओ, ओका स्विमिंग पूल दिखावा, नहलावा। जा दिखावा। अरे यार, जल्दी आ जाना, मुझे गर्मी लग रही है। तो आइए आए हो, जाने, हाँ। कौनो का बात नाहीं नो, बस इधर से बैठ ले का। काका जय राम। जय राम, जय राम। काका। जय राम। काका, वो का हाल ये है? सब ठीक है। कहाँ जाता हो? तोरे लगा काका, है। तोरे लगा ही। काका। हाँ? काते ही। सुरती उरती खिए हुए कुछ? अब ये बेटवा देखा नीक ना लागत है तब का है। अब मतलब कि अब तोका तब का हमका कवाओ कि अमाई से जब देखा तब तमाकू मांगा तो खराब लागत। कहो। यार, नावत का कि अमल दावी सब कुछ चला दुनो जने। 5 रुपये की तमाकू नहीं खरीद सकते, का करबे अपने जीवन में यार तू सुबह? अरे बतिया ना समझता। अच्छा ही बताओ, तू सब कौन गुंडा बनबे जब तू सब तमाकू ना खा सकते, कहो? हाँ, खरीद के। या हमरे जमाने में रहन लाठी चलावत रहे, 20-20 जने आवे, ऐसे लटबाज में, ऐसे क्यों अगर पाई जात रहे तो बताया हमका। रंगबाजी सब काम करत रहे, जहाँ चला जाए खड़ा हो जाए ना काम फलाने खड़ा। ये सब रंगबाजी न कह पाई। हम तब उठा ली घरे से, तो रंगबाजी का करे का है? हाँ, का उठा ले बे? जानता है, तोरे जमाने में लाठी चलत रही, हमरे जमाने में ऐसे मारा थे ना। हाँ। जरूरत ना पड़ता है। कुछ नहीं, गोली बारूद है, आज होई कि नहीं थे। पहले कैसे गोली बारूद ले रहे थे, बाहर के एक ईंटा मारी, सारन गिर पा रहे हैं। गोली बारूद तोरे सेट करत बारन तो मारा बीसों लाठी हम। अब तो इतना ऐसे छक से मारा बस, कहानी खत्म। अच्छा, कहा तई? को खंजटिया के पता चली? कुछ ना काका, पता नहीं कहाँ बा साला। लेकिन काका एक बात बताई, जब से चला गया तब से पूरा गांव साफ हो गया है। हाँ, सार मार आतंक मचा रहा है एकदम से। सार बेईमान आदमी रहन है। अब काका तोरे साथे कुछ कह गया है का? हमार 850 रुपयो लग गया यार। अरे, किधर गया? अरे आई चिटैया काय लाग काका, गोड़ हाथ मार जोरे लाग बेटवा। हाँ। मार रोवे गावे लाग सारे, कहीं जाता ही हम कतो काम से आई। सार पैसवो लेके भाग गो, देखाई न परात। ए काका, हमहू मांगत रहन है। अच्छा। कहिस हमरे बाबू की तबीयत खराब ही है। एहे, झूठ बहुत एक नंबर, झूठ एक नंबर बोलत रहन। यही बात कहा थी काका, गांव साफ हो गया जब से सार चला गा। हाँ, वो तो आई अच्छा है। काका, कैसे मिला एक बैद है तो का, ओकर लिए फुसलिया लीस का उ? अरे ससुर मार, अरे सार गोड़ा ना रहा। देख के दे दे के पता ना कैसे। वह बतिया। अच्छा, कहा तई? हाँ? हम चलवैया रहे हो, चाहिए चाय पिए हो। चला, चलो पिया हाँ? सुरतिया लेकिन खिया दा काका। चला फिर हो, चला, चला। हाँ, चाय पिया जाए। पिया हो जाए। हाँ। लेकिन सुरतियो खाब काका। हाँ, आवा, चला, खवा दे। चला। हाँ। चला भाई, नहीं काका, चलो, फायदा हो गया। कितना दूर पड़ेगा अंकल? कहाँ जा रही हो? कुछ नहीं, मुझे नहाना था, गर्मी लग रहा था, एक तो फैन रखे नहीं हो घर में। ओ, कहाँ लग जात रहे अंकल? अरे भैया, वही पुला सुला पर दकाहा जइहे नहाए। अच्छा, और ठीक। कुछ पता नहीं लागत यह है। ठीक है, चला हम नहवा देते हैं, कोनो बात नहीं ना। हाँ, ले जा नहवा क्या, चनवा उनवा उचार के धरा। हाँ, हाँ, चनवा उनवा उचार देता हूँ। और जल्दी आया, अबे खाद छींटे के आया भिंडी खेत में छोड़ के। हाँ, ठीक है, चला। नहीं, अब डंडियाबो करब अगर ज्यादा घूमबे तो। हाँ, वो बात ठीक है। हाँ, बहुत, बहुत। क्या बोल रहा था? इतना बदतमीज नौकर है ये। वो कहते ही, वो जौन अटे कि वो इसलिए बोल रहा था, जब इतने बड़े थे ना, तब मुझको ये पाले थे। अच्छा। हाँ, तो इसीलिए जो होता है कि ऐसे बोल रहे हैं। अच्छा, तो नलका में नहा लेना, पानी भरा है, का दिक्कत है? नहीं, मुझे नहीं नहाना, मुझे स्विमिंग पूल में नहाना है अच्छे से। तो अब कहाँ, अबे कोठी में बिना, अबे चाबी नान को। हे भगवान, तुम्हारा कोठी, तुमको ये मुबारक हो, ठीक है? जब से लाए हो उसी में रखे हो, इतना मिट्टी लगता है, क्या बताऊं। बोले थे कि चलो महल में लेकर चलूंगा। वो सड़क बन रही है ना, इसलिए रास्ता जाम है, महल पे नहीं जा सकते हैं। अच्छा, हाँ, मतलब महलों में बन रही है क्या सड़किया? हाँ, मतलब वैसे निकल रही है, वहीं से सड़क हाईवे निकल रही है ना, पता ना वो। हाँ, तो ले चलो ना, मुझे गर्मी लग रही है, तो फालतू की बातें नहीं सुननी हमको, आओ जल्दी से। ठीक है, ठीक है। जल्दी आओ। अरे यार, मेरे को भूख भी लग रही है, नाश्ता कहाँ पर मिलेगा? नाश्ता तो मान चला वो शहर में मिलत रहा है। यहाँ नहीं मिलता है क्या? नहीं, नाश्ता मिले, वो कहती चला फिर घरे खाना बनाई। खाना ऑर्डर कर दो ना। हाँ, चला आवा घरे फिर ऑर्डर करिए आवा। कौन बनाएगा? वो मतलब फोन करे ना तो वहाँ पे पाँच छह बावर्ची लगे हैं तो वही लेके आएंगे खाना। अच्छा ठीक है, मैं बाद में नहा लूंगी, पहले भूख लगे, पहले नाश्ता करूंगी, ठीक है? हाँ, चलो। अरे यार, केउ देखत न हो, जल्दी मार ली यार, हमरे बाबू यार, बात फंस गए यार। जल्दी जल्दी मान धोए के और फटाक से जौन अटे बना दी, एक नंबर लागे, कौनो दिक्कत रहे ना। पता नहीं किधर चला गया, बोल रहा था नाश्ता ऑर्डर करने के। ये क्या कर रहे हो यहाँ पे? हैं? क्या है ये? वो कुछ नहीं, वो मतलब कि इसको मैं ना थोड़ा, मैं इसमें देख रहा था, मैं इसको धोने के लिए ना, बात यह था कि थोड़ा इसमें अरे बोलोगे? वो दरअसल बात कि हे भगवान। अभी नाश्ता बनाएंगे ना हम। अरे मुझे भूख लगी है। हाँ तो नाश्ता बनाएंगे, अभी इसको धुल लें तब। मतलब कल जो नाश्ता बनाए थे, नाश्ता था वो मतलब बनाए थे? हाँ, मतलब हम देखा हाथ इनके, मतलब हम अपने हाथ से ही खाना खाता हूँ, मैं नौकर लोग को परेशान नहीं करता हूँ। अच्छा, हाँ तो वो नौकर कहाँ गया? वो तो बोल तो रहे थे पाँच छह हैं, कहाँ चले गए सब? सब छुट्टी पे है। कैसे क्या है सब, मतलब सब चले गए, सब पाँच लोग थे ना? हाँ तो छुट्टी पे है सब। हे भगवान। चलो नाश्ता अभी मैं तुरंत 2 मिनट के अंदर में नाश्ता बनाऊंगा। मुझे भूख लगी इतना तेज। हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है, चलो। ठीक है, जल्दी आओ। हाँ हाँ, अभी मैं तुरंत बनाऊंगा। बहुत तेज भूख लगी है, क्या करूं मैं? बस 2-4-10 मिनट रुक जाओ बस। 2-4-10 मिनट? हाँ, बस हो गया। कसो गड़बड़ी? तो गड़बड़ी का हाल है? कहत हमार 1.5 लाख सैलरी, यहाँ बैठ के बर्तन माजत है। अरे अपना काम करो जल्दी, मुझे भूख लगी है। पता नहीं कहाँ से आ जाते हैं ये लोग। बोल क्यों नहीं रहे हो? बोलत नहीं, बोलती नहीं करती यार। नहीं, तुम लोग कहाँ से हो? अभी पहले मिले थे उस दिन, आज भुला गए? ओ, दरअसल बात, अरे यार, घर में चलो, आप घर में चलो, मैं ए भगवान, ठीक है, आओ जल्दी। ये 1.5 लाख कमाए वाले का देखा, 1.5 लाख रुपये कमाते ना, हम तो के लिया चल रहे हैं 25,000 रुपये बहुत बैठ के महीने देवा। बहुत लोग आई पे इतना करे पे खड़ा से बर्तनों माई पे बहुत तुमका। बात ना समझता तू सब। पहले बात समझा। बतावा। हम देखा, हम केहू कष्ट ना रखी, हम देखा, हम दूसरे हिसाब से आदमी है। बर्तन देखा, इनका धोवत ना रहे। तो का करते हैं भैया? दरअसल बात यह है कि जैसे मान चल देखा, अमीर घराने के हैं, तो थोड़ा सा हमके मतलब कि देखा बर्तन कैसे धोवा जाता, हमके ट्रिक देख लिया, तो वह चीज हम सिखावत रहे, बाकी जानता है। तो बात ना समझता है यार, हम सब जानता है, वो वाली बात ना, ना जानता है, हम सब कम से कम दिन भर में 10 दाएं हमरे खिए चूल्हो बरत है। अच्छा ही बतावा, हाँ? का इतना फेंकत है? अरे यार, अब मतलब यह बताओ यार, फेंकत का मतलब है यार? जानता है बम्बई में हमारा कितना है? जानता हो तो सामनवा दिखाता है कितना बा, का करत रहे हो बे? बात ना समझता हूँ मैं, जानता हम करीबन एक ही फैक्ट्री हमारा खुद ही है। हमें तो मिला ही झूठ बोले खोए का, हमें तो का यार बेइज्जती करता है। देखा, दरअसल बात यह सुना, जब आवक हो ना, कहा उ देवा दिया एड्रेस, अब आ जा, जौन काम करे को बताया। देवा का देवा, हियाँ बर्तन तो खुदे माजा था, पता लगा मुँह से चली गई बर्तन माजी। का यार, चल के वो बात नहीं। अच्छा सुना, एक काम करा, हैं? जानता है? और एक चीज हो, हाँ, घरे में हमारा चला, देखा, देखा था कि नहीं? हमारे बाबू बात बताई, बुरा त न मनबे। उतना हाँका जितना गर्म उतना ना बे जड़ा था, उतना हाँका जितना चल जाए, ठीक है? ज्यादा ना हाँका, यार, बहुत हाँक दिया। हम देखा देख लीन सामने या सामने बर्तन एकदम मस्त है यार। अब वो हमको तो हुआ का करते बे जानते बे? ये बर्तन कोठी कोठी जाके हुआ बड़ा मालिक बन के आया। कहा था तू यार, हम लागत है का कहते हैं, तो आता कोठी कोठी जाता नहीं, खींचे का कहते तबे। बना था फैक्ट्री के मालिक ही, एक बर्तन माजता है, एसी लगवा ले, ओकर हो दिन तो बहुत हाँकत रहा। साले खाना खुद बनवा, खा ना, मेहरारू लाओ, बनौबो न करे, तोका खियौबो न करे, कुछ न करे। यार, बतिया ना समझते यार, बड़ा आदमी देखे ना बतिया ना है यार भैया, कोहड़ो ना समझाओ। देखा तू सब यार, बड़ा आदमी देखे ना कि पीछे पड़ गए हमें। देख लें कितना बड़ा आदमी है, जैसे लागत है टीचर सजा है। बंजनिया 75 छेद है यार। देखा ही है, दिखात है, देखा बड़े, घूमा, घूमा, या बड़ी निशानी है, दिखात है। देखा, उधर ये समझे ना, अगर इस तरह हम पहने ना तो कहबे घमंड है। घमंड ना है, तोरे है ये ना तो का घमंड दिखाओगे, जेकर रात घमंड ना दिखाओ ना, तनी ठीक ठाक से। बात ना न भाई साहब, अरे आओगे, हमको भूख लगी है यार, जल्दी आओ। जाओ, बुला रही जैसे तुम नहीं, मतलब, नहीं, वो बात नहीं, देखा, कहा नहीं, देखा, भूख लाग हो तो खाना खा ले। ना, एक मतलब, अरे यार। खाना बने के धरे का आया है, का जौन बुलाओ नहीं यार, वो बात नहीं, देखा, देखा, सब पिता ना, देखा, कहत यहाँ कि खाना बनता हो, खा ले तो हम ऐसे जल्दी में खाना खाया है। अच्छा, ये बताओ, वो दिन बहुत लंबी लंबी हाँकत रहा है कि शहर से लाई लाई हमका बनत किया थी, हम तो आज देखा था, शाम चाहे जितना झूठ बोला, सब सामने ना आई गया है बस। बात तो सही है यार, बिज्जी भाई, जो तुका सही कहा था, हमका लागत है। भाई, हमहू तो ना चलो ना, तो हमहू तो फंसाए भाई, तुम्हें चलिए का तो बर्तन घिसवाइए, जौन कमात खाती वो छोड़वा दिए। इंडिया की राजा वाली फीलिंग ना आई हुआ भैया। ऐसी बात नहीं ना, देख जानते, अब भाई जानते हैं, एक आवाज निकाल दिए भाई ना, हमें चाहे हमारे बाबू हैं, चाहे हमारे घर में, चाहे जे हो, ये जान ले केहू कुछ बोल नहीं सकत यार। यार, बात में तुम्हें दम आया, मान लिन की। देखा, देखा, अब भाई मानन ना, अब हम जानत रहे, भाई, मानना करिए यार। यार, तोरे बंगला, कोठी, एसी साथे लगवाई चलता है। अरे यार, माने पड़बे करे। अच्छा, भैया। वो सुना, बम्बई वाला हमारे फ्लाइट मान चला कि, मान चला, बम्बई से आए ना, फ्लाइट से आए हम। फ्लाइट से आए? हाँ। मानब यार भाई, माने के पड़े भैया, इतना महंगा महंगा टिकट से आवत, हम ई बात तो माने के पड़े यार भैया। कहाँ उतरवा रहे तो का ये बता देते हैं हम। हाँ। हमें से नहीं यार, हम जानता, हम पैदल ना आए। बुक के का रहा का? और का यार, हमके देखा, हम सीट ना खाली रहे इमरजेंसी में, हम पावर अपन देखा के तब आए। भाई, 1.5 लाख रुपया कमाता, सैलरी का भाई, माने पड़े यार। अब भाई देखा, जान गया ना, ये भी ना कहीं देखा, अब कौनो चीज जरूरत हो ना, 10-20 हजार की जरूरत हो, बताया, आधी रात ही खड़ा ही है। बिल्कुल यार भैया, पहले तुम्हें क्या याद करब। हाँ, हाँ, और यहाँ पे बहस कर रहे हो, हाँ? अरे बहस कर रहे हो यहाँ पे? बोलो। अरे, कौन है? मैं बोली थी जल्दी आओ। अरे, अरे, मैं अभी, अभी, मुझे क्यों लेकर आए हो? अरे, मैं अभी, अभी बना रहा हूँ, आए। तमीज है ये गंवार कहीं का। मेरी किस्मत ही फूट गई थी, मैं इनसे शादी कर ली। कितना बेकार लोग हैं। पता नहीं कहाँ चला गया बदतमीज साला, दिख भी नहीं रहा है, भाग जाता है घर से। पता नहीं कब महल में लेकर जाएगा हमको। हे भगवान, क्या करूं मैं? बदतमीज कहीं। कहाँ तई? कहाँ गए? कहाँ गए? क्या हुआ अंकल? आए? अरे घरा वाले इनके कहाँ गए सब? पता नहीं कहाँ गए, सब भाग गए हैं घर छोड़ के, कोई नहीं है यहाँ पे। भाग गए, हाँ? अच्छा। रिश्तेदार हो का? अरे, क्या बोल रहे हो आप? अरे, मतलब ये का दे, रिश्तेदारी आए का ये? ये क्या होता है? अरे, ये ठीक है। का ते इनके घरा वाले ना हैं का? पता नहीं। बाबू। पता नहीं कहाँ, हैं? क्या बोले आप? ओ, अरे, कंजाटी बाबू ना हैं का? मैं समझ नहीं पा रही हूँ कुछ। अरे, ये का ते, कहाँ रहती हो? मैं मुंबई में रहती हूँ अंकल। आए? अच्छा। मुंबई में रहती हूँ। अच्छा। हाँ। यहाँ कहाँ पे आई हो? वो क्या बोलते हैं, आई हूँ यहीं पर, पता नहीं कौन सा गांव है ये। अच्छा। अरे, मेरा मतलब शादी करके लेकर आए हैं हमको, बोले कि महल है, महल है, यहाँ पर कुटिया में हमको लाकर रखे हैं। अच्छा, अच्छा, तो तुम यहाँ पे आई हो। अच्छा, ठीक है। और वो मिले ना, वो कंजाटी का जो बाबू है, वो मिले ना तो बता देना, आए थे। बाबू? हाँ। बाबू मतलब पिता? हाँ, हाँ, हाँ। अरे भगवान, वो तो है ही नहीं, वो तो बोल रहे थे हमारे पिताजी नहीं है। अच्छा, वो बात ये ठीक है, ठीक है, अगर आवे ना तो हमारे इसको संदेश दे देना उनको, आए। जी, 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 हाँ, बिल्कुल। कि आए थे दादा, आए। हाँ, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक, ठीक है, ठीक। का जी? बुढ़ा पता नहीं कौन था, ये आ गया था, बड़ा इंग्लिश छांट रहा था, पता नहीं कौन है। एक तो वो दिख नहीं रहा है, पता नहीं कहाँ चला गया है। वो नौकर भी नहीं दिख रहा है, वो भी बुढ़ा पता नहीं है कहाँ पर है। आए तो बताऊं मैं इसको अब।